माई रे! का रे, ऐसन लग लगा चिल्लात है? रोज रोज कहत रहू ना, जहाँ देखा हमें पौना चढ़ के आगे तो हमें बौर ना लगता है। अरे तो पता लगाया कि नहीं तू? अरे हम पता लगा लीन ही। के आओ बताओ तो। वो मिट्ठू लाल बहू बेटवा आटे, वही चढ़ के आगे तबे बौर ना लगता है। बस बेटवा चल के उनका टांग आज हम ना काट देना, जनिया हम कौन पलाई भगवती गाड़ू, तबे तो ना जानत रहे। आज 3 साल से हमरे आम के पेड़ में काहे बौरा ना लागत बाटे। तू ओकर टांग काट, हम भूज खा लेब, चला। चल बेटवा जल्दी से, मारे यहाँ नरक मचाई दे। चल बेटवा, दिखाओ तो कहाँ बाटे, चल तो। ए, वाह, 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 देख माई, चमगादड़ नहीं बैठ के हगता हुआ, अरे देखा। मोरी माई रे, तोरे सब इतना अत्याचार मचाए दे, आज के काहे हग देता, 3 साल से आज हमरे पेड़े में बौरा ना लागत बा। बेटवा, मार जवन ढेला नीचे, चल बेटवा तो। मुंह फोड़ दे, मुंह फोड़। चल बेटवा तो। करे, करे सारे पे कौन के थके खातिर रे? के कहिस रे? के जवन तमाचा मारे पेड़े का भूल ना हक। अरे मोरे अम्मा, मार बेटवा, मार, मार, ई चप्पल मारे। हमका दे, हमका दे। मार बेटवा। उधर रे, तू के कहिस के? के कहिस के किया? मारे ये देख, पेड़ झोर ये मार। देख, ये देख, पूरा डरिए सुखाए के जोने जोने डारी फंस अरे गया। मोरे मारे, कौन हगाई हगत करे? मारे पेड़ झोर मार, मार बेटवा, मार। काहे मारे बे? काहे मारत है? सारे नहीं के तू हमका जौन है खवावत ना रहा आम ना, यही के मारा हमारे अम्मा कहीं ही, तू पिछले साल जब बिना आ रही, थोड़ से दुई आम फरा रहन साले, हमरे अम्मा सामने हाथे छोल ले रहा। यही के मारा अब की सोचे हैं हम कि जब वहाँ बौरा लागे आमे के, हम तुरंते जौन है ओका हम जाए पेड़े भाग दे धुराइए, तो पेड़वा जौन बाटा ही मारा हगाई हगत है, का कइले बा तू बतावा, का कइले बा तू हमारे? काव, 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 काव कहते सारे, काव कइले बे? आय, और हे अम्मा, ये देख, ये देख सारे का, ऐसे हगा जाता है। मोरी माई रे, बतावा, करे अरे सही सारे बता। इंसान है, शैतान है रे। कवन जलन ब्या तो से अमोस रे, कवन जलन ब्या? दुई ठी आम काव छोले, अमोस हमरे आटे, हग हग के झुरवा दी तो चापे करे रे, तो दे। ते एक काम कर, मत घरे जाए के सारे के मदद फरसा लेके जाओ। चल बेटवा, चल। तो जा लेके हम अकेले बाटी। जा तो मार। सारे बतावत है। हाँ, अब बोल साले, अब बोल। अपना ससुर भराए पड़ता, हमका मारे आया। साले न के काम मत पड़वत, ना झुरवाए दिन बताया, ना आम खाब और ना खाई देब। भागिन गया साले, नहीं मुंह में हग दे। हैं? ये क्या हो गया? अब बोल सारे हग बे। अरे सारे बोल। अरे तोर मुंह ना खुलता है। बोल सारे हग बे। झल्लक हग बे, बोल, बोल। बोल सारे, माँ मफरल ला सारे। अरे सारे बोल। भैया छोड़ दे, हम अम्मा बुलावत ही, हम ना हगबे। ओ सारे, अब भाई का अम्मा बुलावत यहाँ, का रे, भैया छोड़ दे भैया, हम ना हगबे, हम